चल, आज यहाँ से निकलते हैं, निकल। ए, बाइक पकड़, बाइक पकड़, यहाँ से निकलते हैं। निकल के जा, दोबारा यहाँ दिखाई मत पड़े तैं, ठीक है? हाँ, ठीक। समझ में ना आवे तो पैसे ना तोरे काम करे आवे, ना धान लगावे आवे, ना बेहन उचारे आवे, ना खाना बनावे आवे, ना चाय बनावे आवे। हमार बाबू तुमका दहेज दिए हैं, ठीक है? काम करे बदे नाहीं रखे। हमका समझ में आवा, दहेज लेके आए हैं भगवती गाड़ू, समझ में आवा? हम जात ही अपने मायके, अब से ना आबे तुम रड़ुआ मरी। एक काम कर, ढेर पकर पकर मत कर हियाँ से, और तहीं से निकल। धोती ब्लाउज तोर हम साफ करते रहे, तोर भैया पछारी तोका पता चले। हाँ। ठीक है, और निकल जाइए तुरंत। ठीक है, तुम दहिजरू के नाती बहुत बोलते हो तब। आओ, देख ले तोरा। बोलत हो, बहुत बोलत, बहुत बोलत हो, भाई गड़ू, बहुत बोलत हो। आयो हमारे मायके, तुम दहिजरू के नाती अब आवे ना, ठीक है? जाओ, अब आवा लिया तुम्हारा झोटा उचार के तुमका मरबे, आओ। जरा का नाती है झगड़ा, हमरे मायके आवा, एक झोटा उचार उचार ना मारी है झगड़ा के नाती। ई लौड़ा के पूत हमार जिंदगी खराब कइके रख दिए, नरक बना के रख दिए। अब चलत नैहरे में दूसर लवंडा पटा के वही के साथे रहबे, ए लौड़ा के पूत के साथे ना। ए भगवती गाड़े के अब जीवन में ना आबे, हमार नैहर आई गवा बा, हम अपने भैया के चलत ही बहुत राज से रानी बन के राज करबे। ए भगवती गाड़े के हम जीवन में ना जाबे। हई जगह अरे बिट्टी। अरे हमार भैया। अरे बिट्टी, का बात होगा? अरे नतिया को पूत। क्या मारेस? अरे वही नतिया का पूत मारे बा हमका। जीजो सार मारेस? जीजा, वो बहुत बढ़िया नीच है, हई झगड़ा का नाती। अरे वो नतिया का पूत हमका बहुत मार। अच्छा, अच्छा, चुप रहो, चुप रहो। जे ते पहले अंदर पानी उनी पियो, एक सार के हम बताई थे। ठीक है, ठीक है भैया। ई सार इतना बढ़िया बा, हमरे बहन को पढ़ा लिखाई दे। और मैं ठीक ठाक बाटू? हाँ भैया। खाना खाई लो ने? हाँ, हाँ, खाना वाना खा। खाना वाना लगवा के बाटी, पैसो दे, खदिए छीट दे। तो पैसवा जब देबे तबई तो। अरे मैं भैया के भेज देने। और जब भेजे तबई तो। फोनो लगाई थी, तू बतियाई ले वगैरह कही, पैसो भेज दी। वो बतियाबे नाहीं करते तो कैसे कही? चला ठीक बा, हम कह दे भाई बतियाई ले तो, हाँ? ठीक है। अरे माई, हवा देख बिट्टी के अकेले आवत है। कहाँ भैया? वाह देख, वाह, वाह, अकेले। कैसे अकेले चली आवत है? आवे ते पूछी ते। ना कभऊ आवत रही। हाँ। कैसे अकेले आवत है? जीजऊ नाई साथे हैं। केउ मारे नोरे न का भैया? आवे माई पूछत है। मम्मी पार लगे। लेके रहा भैया। अरे। No, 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 no. जीजा कहाँ गए? अरे, बिट्टिया को बोतल भैया। जीरो, ओकरे सर के ना जाए तो कर। जाबे, अब हम जीवन में ना जाबे ओकरे जोड़ी। हाँ भाई, तो हम पानी लेके आते, पी ले, माई से हाँ, दे। हम बहिनी मारे हैं। हे भैया, हे हियाँ होता है? हियाँ आवा यार। अउता भाई, तोहइन बुलावत है। भैया, हमका काहे बुलावत है यार? अउता यार। बात होए। जा, जा जल्दी। हाँ भैया, का बा, के बुलावत है? सुन। हाँ। अपने सबके गोरू ओरू खूब देखे के पड़त रहे ना? हाँ भैया। गोबर काढ़त रहे। हाँ। खेत निरावे जाए, कुल गरीब अपने सब। अब बहिनिया आई, टेंशन कुल खतम होई गई। हाँ। अब बहिनिया करे, अपने सब बैठ खाबे, माई बुढ़ाई के खाना बनावत रहे। और का, हम आटा खूब लगवावत रहे, देखता हाथ सारा एकदम हो जात हमार। बहिनिया कुल करे, अपने सब बैठ खावा जाए आराम से ने। बहुत सही भैया, बहुत सही। चार गोरू और बांध लेने, रुका, एक जने से हम बतियात ही। हाँ, पुरावत ले है भैया। अच्छा, तो हमार ससुरा वाला बा। ई भाई जब काम करे बदे बोला। कैसे बढ़िया अपने ससुरे चली जाबे। हेलो, हाँ व्यापारी, उ जवन कहत रहे भैंसिया पांठ ने, आवत ही ले बाटई। खियावे वाला दिक्कत नाई बा जाने। एकदम अब करवैया आई गए हैं, एकदम टेंशन ना आई गए। फर्स्ट क्लास, सब डेयरी पे दूध लगाओ, जान ले। ठीक है, ठीक, आवत है। जान भैया, हाँ। तू आ जा, हम एक गाड़ी सहेज देई। ठीक, ठीक। तो ले जाओ बे। हाँ, हाँ। ठीक बा, जाते ही। तू वहू अच्छा बाटे, जब से कई मेहरारू जब से गई बाटे, तब से बहुत सही है, मतलब बहुत शांति बा हमका। नहीं तो जब रहे दिन रात की चाहिन, दिन रात की चाहिन, न चाय बनाई के दे, न गोबर काढ़े, कुल महीन धोती बछारे, कुल महीन करे के ठीक बा, रानी चली गई, वो ना जात तो हम कैसे आई? तब का, जब से आए बाटू तब सही बा एकदम। तब हम मैं तो अब हम जात ही लेके आवत, तो का का लिया, लिपस्टिक और? हाँ, सब कुछ लेके आवा, जा जल्दी लेके आवा, काम वाम बाद में करा। काम ना रच, खाना बनाओ बढ़िया से, बरसों मौसम सही है। तब तू आया तो बनाया खाना, हम तब तक मेकअप कर। मतलब का पहले तरह हो जाए रे? हाँ? हाँ, ओकर धोती पछारे, तोरो पछारी है। अरे तो थोड़ा बड़ा तो करबे करबा, तोका हम घर के काम थोड़ी ना करे कहत ही। चला हाथ बटाए ले, ऐसन कौनो बात नहीं ना। चला आया, खाना बनाया, बर्तन मांजा, ओके बाद में सारा काम कर। ठीक बा, ठीक बा, ठीक। अरे नतिया का पुता, ई के है रे? ये कहाँ से आई रे? ये हमार मेहरारू, तोका ना पता बा? तोर मेहरारू के हम तोर मेहरारू है रे, हाँ? मेहरारू रे, ते भाग गए रे छोड़ के। तोही तो मार के हमका भगा है रे। कैसे निकल, नतिया का पुता, हाँ? अरे हम इनके मेहरारू हैं, तू ना हो, चला जा। हाँ भाई, ये तो पहिल की मेहरारू है, ये नतिया पुता हमका मार के भगा है। ए भाई, जानते ना, पता न कहाँ से आई बाटे, हम ना जानत के आई। नहीं, हम तो बाटी के हम तोहर मेहरारू हैं। अरे हम ये तो पहिल की मेहरारू, नतिया का पुता हमार साड़ी से तोका बहकावे के कोशिश करता, भाग, भाग ये से। ठीक है, हम नहीं, पहले बात सुने दा, काहे भागे बतावा तू बहिनी, बतावा। अरे बहिनी, जानतू ना, एकर खानदानी आदत है, ऐसे एकर पहिल की मेहरारू सब छोड़ छोड़ भाग गए रहे। हम देखे रहे, तबे तो अब एकर आदत बहुत खराब हो गई बहिनी, मिल के चला गए। मारे जा है। शादी करा तो ठीक है, चला बहिनी, एकर रड़ुआ मत दहाई जगह, मत जाए। चला।